घंटा बहुत कीमती है ससुर। हटो आगे से। साला, अरे साला, इका देख, इका देख। का बोला? अबही गाँव में आए रहो, हमरे साथे चोरी करे छोट के रहो, अब मारी ना है गौना वाले तुमका गाड़े गाड़, हमका बतावत हो। अरे सरवा, तू ही आए है ना? ए भैया, ए भैया, रहा दे यार, रहा दे। चोरन वजह सारे का वही गाड़ी पे हमरे बेल्ट के निशान पड़ा है। तुमका ससुर चाप दे। ए भैया, रहा दो, ए भैया, रहा दो, मैं ऐसे परेशान हूँ यार। यार, बप्पा के जितना खेत पात रहा, सब तो यार, सब जुआ में हार गए यार। भैया, हमका रहा दो यार, हमका नौकरी हेरे, छोड़ दो भैया, हम जाई थे भैया, हमका नौकरी हेरे गए। अरे, ए, हियाँ, हियाँ, साथ हियाँ, हियाँ खड़े। हाँ भैया, हाँ भैया, हाँ, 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 बताओ। तुम हमरे गाँव के आओ, ई हिसाब से तुमका हम नौकरी दे सकते। बाप दादा चोरी चकारी की नहीं, हमका नौकरी दे हैं। बैठे बैठे पैसा मिली है। हाँ बात भैया। 30,000 मिली तुमका। ई लड़का हमका बर्बाद कइके धइ दिहिस है। इका हम बताई थे आज चल के। अरे इनके बर्बाद कइके धइ दिहिस। पूरा 400 के अंदर है। का भा? बताई तुमका? हमारे को तो खेत दिया दियो है। अरे बप्पा राजी, अरे बप्पा राजी। अरे दादा, ई तो सपना आए रहा है यार। हम तो साला पूरा खेतवा साला सब जुआ में हार गए। हमका लागत बप्पा पता चल गवा। कोलो हम ही बता देनी, बप्पा अगर जाने तो यार बहुत बढ़िया। जो बुताए के मारे। यार, एक तो फोनो कइके जुजारे रहत है। हेलो बप्पा। हाँ बेटवा। अरे तुका खेती ना करे करे। हाँ, हम जानत रहेन बेटवा कि तुम एक दिन हमार बहुत बड़ा नाम रोशन करिहो। अरे, खेतवा सब जुआ में हार गए। हेलो, हेलो, मर गयो का बप्पा? सारे ने के मन नहीं कर, तुम्हें कान में लाठी ठोक दियो भाई के। देखाए ना पड़ जाओ सारे। यहाँ ये तुम्हारा गोड़ हाथ टूट डारब सारे नहीं के। ला पूरा तो साला सब जुआ में हार गई। अब हमका लागत हिये रह के हमका कुछ काम धंधा करे के पड़े। तब भाई साले पूरा खेत छुड़ा पीबे, नहीं खेत वेत तो ना छुड़ा पीबे। अरे साला हमका लागत ये अरे, ये तो चिलन बेटुआ है। ए, चिलन बेटुआ, ए, रुक, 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 ए, ए, रुक, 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 रुक। अरे साले, ये कहाँ से इतने बड़े बड़े बन गए रे? ये कोट वोट कहाँ से ले आए रे? ये गाड़ी कहाँ से ले आए रे? जले, मर गयो। आओ, आओ, यो छू ले, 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 ले। साले ने के कह रहे नहीं कि बना छो। पूरी गाड़ी गंवा रहो साले तुम लोग। ए भैया, ए, एक बात ही बताओ अच्छा, ये कोट वोट कहाँ से लाई? गाड़ी कहाँ लाया? नहीं, नहीं। अरे साले बिजनेस करते हैं, बिजनेस। बिजनेस? और नहीं तो का। साले कौन ओरी ओरी कह के कहूँ से लाए वही हो। साले गरीब कहीं के चूतिए, चोरी थोड़ी ना, बिजनेस करते हैं, बिजनेस। ये भैया कौन बिजनेस आए? अरे काहे बताई, तुमका हम जाने थे ससुर, बट तुरंत हमारे एक एक घंटा बहुत कीमती है ससुर। हटो आगे से, साला, अरे आगे से हटो। साला, इका देख, इका देख, का बोला? अबही गाँव में आए रहो, हमरे साथे चोरी करे छोट के रहो, अब मारी ना है गौना वाले तुमका गाड़े गाड़, हमका बतावत हो। अरे सरवा, तू ही आए है ना? ए भैया, ए भैया, रहा दे यार, रहा दे। चोरन वजह सारे का वही गाड़ी पे हमरे बेल्ट के निशान पड़ा है। तुमका ससुर चाप दे। ए भैया, रहा दे, ए भैया, रहा दो, मैं ऐसे परेशान हूँ यार। यार, बप्पा के जितना खेत पात रहा, सब तो यार, सब जुआ में हार गए यार। भैया, हमका रहा दो यार, हमका नौकरी हेरे, छोड़ दो भैया, हम जाई थे भैया, हमका नौकरी हेरे गए। अरे, ए, ए, हियाँ, हियाँ, साथ हियाँ, हियाँ खड़े। हाँ भैया, हाँ भैया, हाँ, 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 बताओ। तुम हमरे गाँव के आओ, ई हिसाब से तुमका हम नौकरी दे सकते। बाप दादा चोरी चकारी की नहीं, हमका नौकरी दे हैं। बैठे बैठे पैसा मिली है। हाँ बात भैया। 30,000 मिली तुमका। कहा यार, हमें साथे तुम गलत बोल रहे हो यार। तुम 30,000 रुपया नौकरी है? अरे भौजी लागत है जो तुमसे मजाक करबे फिर। तो गाँव क्या तुम दे दे रहे नौकरी? ठीक भैया, ठीक, ठीक। आओ बैठो। और सही बैठो ससुर। क्या करत रे? अरे पूछ ले भैया, गर्दा लागे है यार। गाड़ी में स्क्रैच ना लागे चाहिए। हाँ, ठीक, बैठ। का भैया, तेल उल खत्म हो गया का? अरे उतरियो महाराज। बहुत हंसत हुआ है। यार, यह कहाँ गया यार? यहाँ ऑफिस ऑफिस तो नहीं देखा था भैया। अरे हटो इधर से। कहाँ बिजनेस हमारा? हटो। तो ये कौन बिजनेस है भैया? अरे, देखो। पकड़ो, ये पकड़ो। हाँ, ये छोड़। हाँ, वही बिजनेस एकदम। यार, बहुत देर हो गया यार। ये साला तू सब भीख मंगा रहा है। अरे सरवा, काहे मारे डारत है रे? ए, साले, घर का चले जियो अपने। और घर में तो खेतवा सब बेच डारा। ससुर, जुआ में सब हारे बैठे हो, तुमका इतनी की गरीबी में को दी 20,000? चल साथे बैठो हमरे। No, no. दोबारा हमरे गिरेबान पे हाथ डालो, तो तुमका हिये से लात मार के हिये से भगा दी भाई। ए भैया, भैया, आप कुछ नहीं। अरे साला, सब पैसा यही मिलत है, हमका काहे नहीं मिलत? अरे साला, वो पैसा, हमरे पैसा छुई ले हो तो। अच्छा, ये बताओ फिर, तुम्हारे का सब पैसा मिलत, हमका काहे पैसा नहीं मिलत है फिर? ए ससुरी, कला है कला, जो सिर्फ हमारे गुरु जी सिखा सकते हैं। तुमरे जैसे आटू हाटू लौंडन के पास थोड़ी ना रही। ए भैया, अभी हमहूँ क सिखा दे यार, हमका कोई देते नहीं पैसा। अच्छा बोलो ना कि तुमको पैसा की कला चाहिए। हाँ, चलो फिर, चलो, चलो सिखाओ। चलो उठाओ। चलो। No, no, no. रुक, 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 सरवा रुक जा। एकदम भगवान ने का रे। चल। चल, चल।